अभी मजा आएगा ना भिड़ू। बिल्ली नागिन निकाली, मुन्ना बटोला लगला। रुको जरा, सबर करो। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? अरे देवा, ये गड़बड़ है बाबा। कौन है रे? जल्दी जल्दी काम करा, ढिलवाई ना करा, नहीं तो शाम को पैसो ना मिली। कौन है रे? करत तो ही यार, का तू हराम करावत हा, का बतावत हा? जल्दी जल्दी करा, कौनो मशीन है का यार? इंसान है बैठा। चपर चपर न करबे, अपन से काम कर, ठीक है? का बताई भाई, सुबेरे से काम करत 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 गाँड़ फाट। लेकिन ई साला एक लोटा ना कहिस ला पानी पियाए दी मोर भाई, कौनो दिहाड़ी करब बेवकूफी आए। हे भैया, भैया हो, हे भैया हो। कौन है रे? आवाज देता है। भैया, एक गिलासा पानी पिया देता यार। तनको काम नहीं करिस, पियासा ही होइगा। अच्छा, लेके आई थे भैया। बस बे, तू कहाँ जात सारे जौन है पानी लेके? ए बाबूजी, जौन अपने खेत मजदूरों कमवा नहीं करता, वो पानी मांगता है, वो ले जाते हैं। अरे सारे चोर, पगलाए गा था रे सारे चोर तू। पता नहीं सार कौनो जात के आए, पता नहीं कौने धर्म के आए, तू सारे को स्टील के लोटा में पानी दे जाता सारे। हे भगवान, हमका कौने जात के बना द्या लोग, हमका हमरे ऊपर थूका था। का हम गरीब आए, तो हमरे ऊपर ऐसे एहसान करके का सबने, हमका हमरे ऊपर दया नहीं करते। ई गरीब के ऊपर बहुत अत्याचार करत है भगवान। हम गरीब आदमी कहाँ जाई प्रभु, तू ही बतावा। अरे साले चोर, तुका सारे पता नहीं ना, स्टील के गिलासा रख दिया, ले जाओ ना प्लास्टिक के गिलासा ले लिया, ओमा जाके पानी दिया, नहीं छुली खराब हो जी पूरा लोटौना। सारे चोर नहीं तो ले अरे बाबूजी, हाँ। हम तो भुलाइन करे। एमा पानी लेके जा, एमा पानी दे दे जाके। सारे चोर नहीं तो। पता नहीं सारे के कौन कौन मजदूर आ जाते घरे में काम करे, सारे सबका जो ना छुआ ले, सारे पूरा घर सारे बिखन कर डावा। छुआ ले सारे पूरा घर जो ना खराब कर डावा सारे चोर नहीं तो। ए भैया, ला पनिया पी लिया यार। अरे आपन पानी तू रहा दा भाई, हमार पियास पूरी मिट गए। अब पानी तोहार ना पिया भैया, तोहार काम कर दीत है। अबे तालुक चकलत रहा पानी खातिर, अब कहत पियासे नहीं ने मुझे। हे भाई, हमका तोहार पानी ना चाहिए, हम तोहार काम करके जाते, हम अपने घरे जाए भाई, हमार लड़का बच्चा इंतजार करत होइहैं। शिवराम 5 दिन, बताओ साला, एक हफ्ता होइगा, साला अबे काम खत्म नहीं हो पाया है। और साले जौन है जब काम पे आ जइहैं, कहूँ साले के जौन है मूते जइहैं, तो कहूँ हगे जइहैं, तो कहूँ सुरती खात हैं। साले के हम 1 रुपया न देबे जौन है। आ जइहैं साले गरीब गरीब कह के पूरी जिंदगी सारे जौन है जल्दी से काम साले कैला नहीं तो 1 रुपया देबे ना जौन है। बाबूजी, बाबूजी। हाँ। वो मजदूर तो पानी पीबे नहीं हुआ। अरे वो चाहे पानी पिए चाहे ना पिए, तुका का करेगा बे? उसे बोल काम कर दे कि नहीं कर दे। अबे आधे ही करे यार। अरे तो उसे कह दे जौन है काम कैले नहीं तो पैसा ना मिली, पैसा कह दे हमरे बाबूजी ना देइहैं। पैसा मांगत रहा ना, कहा था पैसा हमका दे दे, काम आए। बैगन। वरना है काम जब तक खत्म ना होई पैसा उनका ना दे, उनके बाप के घर ना हटाए, उनका बताया था काम पूरा होई तबे पैसा मिली, नहीं कहते हमरे के भाग जाए। बाबूजी, तू ऐसे बातें कही दे का, लोटा में पानी पिया दे तो का होता है? तुका साले का पता जौन है, पता नहीं वो मजदूर कौने धर्म के है, तू सारे कुछ जानते नहीं, लपर लपर कह के सारे। अरे आपन बर्तन नहीं छुआवा जात, प्लास्टिक के ओमा दोनवा नवा में पानी पिया दे जौन है, पूरा बर्तन। अबे तू नवा लौंडा है का जाना, छू ले ये सारे पूरा धर्म खराब हो जाई आपन। बाबूजी, ई धर्म वरम का बाटे? वो गरीब रोवत है। अबे चाहे रोवा, चाहे मर जाए सार, उससे बोल सारे केवल काम करें। गरीब ही बरे पैदा भा सारे जौन है कि हमार सबके गुलामी करें, समझे? बाबूजी, तुम कबो गरीब रहे हो क्या? साले जौन है तू यहाँ बाप से साले जबान लड़ावत है, हाँ? ए बाबूजी। धक, धक। बाप से जबान लड़ावत है सारे, तू का जाना सारे? तू पैदा करे कि हम तुका पैदा करे बे? भाग यहाँ से, भाग। पैदा, अरे माई रे। निकल, निकल, निकल यहाँ से। बाबूजी। हाँ। तू गरीब के सतावत हा। हाँ। तुका भगवान सतइहैं। नहीं तुका एक दिन तू खुदे सतावा जाबे अपने मन से। का बे, तू हमार बेटवा होइके साले हमहीं के गरीबी न पोरा बतावत हा। चला जा सारे, नहीं तो भाई। अब का? अबे ओका बेचारे के पानी नहीं दे तू। अरे हमने ये नहीं कहा कि पानी मत दीजिए, हमने कहा कि उसको, अरे यार, प्लास्टिक की गिलास में पानी दे में का जाता है उसका? सब तो छुए के हमारा धर्म तू नष्ट कर दे सारे, हम भगत आदमी, हमारा धर्म तू नष्ट करा चाहता साले। बाबूजी। हाँ। तोहार एक दिन भगताई हम देख लेबे, बुढ़ाई जाओ तब। साले तुका हम सेवत ही यही दिन देखे का, तुका हम तोहरे पीछे से तोहरे करोड़ों रुपया लगाए दे, जब से सारे तू पैदा भया सनीचर, तोहरे पीछे साले रुपये हम जौन है खर्चा कर दिए, इतना बड़ा बिल्डिंग बनवा दे सारे चोर, और तू कहत हा सारे बुढ़ाई में हमार गत करबे सारे, हैं? देखा भाई, गरीबी और अमीरी मत देखिए, किसी के धर्म पे मत जाइए। जिसको हम लोग मानव हैं, और मानव का कोई धर्म नहीं होता है, उनको पानी पिलाइए। जितना हमारा अधिकार है, उसमें उसी तरह सभी लोगों का अधिकार है। किसी से छुआछूत, अपमान नहीं करना चाहिए। यही बात मैं अपनी वीडियो के माध्यम से आप लोगों को बताना चाहता हूँ। मेरी वीडियो पसंद आए हो तो लाइक, शेयर और कमेंट में अपना नाम लिखना ना भूलें। धन्यवाद।